रटत रहा, हम कहो लावा बने दी, खाई लिया। अच्छा जल्दी जल्दी खाई लिया, ताका ना बैठ के जाने, और जा हाली हाली कुली महुआ आपन बीन के बटोरी लावा बेटवा, नहीं देखत हा सब जने बीन लई जात हैं, एक्को महुआ अब की अपने आवत ना है ना। काव कहे सुलगौना, जतने जवन हम अपने बेटवा के पठाई रखा है, उतने भतार काटी ना आए, भिन्नहवे बीन लई जात ही। हे मम्मी, तोसे झूठ ना बोलत हई, हम देखे रहे ना ललका का, चाची का, और जौन है बड़की मायो गई रही एक दिन सिकहुला लइके, एक सिकहुला बीन के लाए रही। हाँ, हाँ, हम सब जानी थी, सब जनी हमरे मुँहे पिया सब बोलत ही मिठुआए, मिठुआए, कि जना हमरे पियड़े के तरी अस लागत कि खड़ी ना होती। अच्छा मम्मी, महुआ बीनब तो 10 रुपया देबू, मलाई वाला आवत है, जौने मलाई खाए के पाई। नाही, मलाई खाए के पैसा ना है ना, समझा? रोजे रबड़ पेंसिल हेरवाए हेरवाए आवत है, और जो मलाई खाए लेबा, कहाँ से रबड़ पेंसिल मिले? वह पैसा रहे, रबड़ पेंसिल खरीद ले है बेटवा। इतना परका ना परे के चाही। नाही भैया, तू हमका 10 रुपया ना दे दो, बड़के पप्पा और बड़की अम्मा हमका रोज 10 रुपया दिया थी रोज। एक टाइम कही थी का जनी कौन तू महतारी हुआ मैं। अरे, वही बड़के बप्पा, वही बड़की माइन, वही दुई जने खोपड़िया चढ़ाए चढ़ाए तुमका बर्बाद कर दीन। जैसे अपने गेदहरवन का सबका बर्बाद कर दीन, लुच्चा लफंगा बन गई उनके बेटवे बिटिए, वैसे सोचत ये है ना, दखिनाहू गेदहरे सब बर्बाद होइ जाए। तो उनके दुई पूत रहे, हमरे एक्के पूत बड़वा बा। मारत यहाँ एकदम से हम काव कहबे करी, उजाड़ देत यहाँ, हमरे गरीबी के फायदा उठाए डारत यहाँ बड़की जिज्जी। ए मम्मी, हमरे आगे बड़की माई कुछ कहा ना, नाई तो हम बताई दिए बा। जा बताई देहा, या काटू, जा बताई देहा। तहार तो चुंगली करे का आदत बा, यहर के वहर, वहर के यहर। का जनी के के सहूर तो सीख लिया तहा। खाए लिया, खाए के सोझे मार के चला जा, महुआ बीन के ले आवा, हियाँ बैठ के भिलका ना। देख ले जा, हमार मम्मी एको पैसा हमका देती ना, मलाई खाए, मलाई वाला रोज आवत है, साइत रोज आवत बगिया में। सासू को आया बुढ़ापा, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा, दगा दे गई जवानी। पहिला बुढ़ापा बालों पे आया, बालों पे आया, मूड़न पे आया। अरे डाइन लाज बचाई ली, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा, दगा दे गई जवानी। अच्छा मम्मी, हम काम ना जाते ही महुआ बीने। ना खा, खा चाहे ना खा, अब्बे ना बनाई होई, तब आगी लागी रहते। बनाई धई दे है, त ना ठूसी जात बा। जा भागा हियाँ, भागा। का आए हो दखिनहा बहिनी, मार गुस्सा भया हा कलुआ का। अरे का बताई हो ललका जिज्जी, है जान ले, ऐस नरक मचाए बाई भवानी काटा, ऐस नरक मचाए बा कि हम का न बताई, है जान लिया कि इनके नरक सहत हमें झेलत बीतत बा, बतावत ना बीतत बा। अबे केहू से कही तो मनई काव कहे, अपने लड़िका बच्चा के बुराई जौन बाटे और देवराना जेठाना से करती हैं, जाने यही मेर के बाटी नहीं है। बतावा, पनीर के सब्जी और रोटी कहिए से कहत रही बड़की अम्मा खिया खाए रहन, खाए रहन, हम कहूँ लावा बने दिए, एक आध दिन खाइए, लेकिन देखत यह बहिनी छोड़ के चला गए। खाए ना, हई मलाई का नंगान बाटे, अब रुआ 10 रुपया कहाँ से दे दी? और हई लेकिन बड़की जीजू मारत ही मेरे बेटवा के एकदम बर्बाद कइके धई दियत ही, जानियो। बलावत ही, आपन टहल करावत ही फुसला फुसला, और ओकरी बाद देखत ही 10-10 रुपया दे के बर्बाद करती हैं। जैसे आपन औलाद बर्बाद कर दी, वैसे आनो बर्बाद करे पे लागी हैं। ई बात तो हो दखिनहा बहिनी एकदम फुरे कहती है, जानियो। बड़की जिज्जी की है आदत ही नाय खराब लागत। ये ऐसे हमरे सलोनियो के बलाय बलाय टहल करावत ही। वही उनके भेटहु धरावे के रहा तो धराई ही। और जौन बाटे अब गेहूं कटानी चालू भय बा, वही भूसा ढोआवत ही बाटी, गेहूं उनके दाम होइ गवा। अब आज हमरे सलोनिया सुबेरे से गए बा। और का बहिनी, वह खाए पिए के लालच, 10 रुपया के लालच, 10 रुपया पकड़ा रही है, होइ जाए, जानियो। दोनों जने बड़ा होशियार बाटे, माने परे दोनों परानी फुसला फुसला आन के गदहरा टहल करावत ही, जानियो। यही से जिज्जी हम हल्ला परी थी, यही से आने से ना हम बड़की जिज्जी से चिढ़ी थी, आने से ना उनका हम घूरी थे, जौन कहा थी हुए न हुए, लेकिन दखिनाही हमार बुराई करे, दखिनाही काहे ना बुराई करे। इहे बतिया सहिन बतिया कहे तो हमहू खराब है दखिनहा बहिनी, यही सहुरवा जिज्जी के ना अच्छा लागत, और यही से आए जौन दोनों परानी के बीच में पटपो ना करत जानियो, दोनों जने यहाँ सबकी दोनों जने मेहनरा मनई हैं। बतावा, 50 साल ले उमर होइ गई, बेटा पतोह वाली होइ गई, लेकिन वह मनसेधू के लखा करिहे, वह मेहरारू के लखा करिहे। और कहिहे जा जा पुरवाही के लगे बैठत, जा जा रामपुर वाली के लगे बैठत, ई सब कौनो सहूर है बहिनी? इहे कुल करे के चाही, बतावा। और ना ना लड़के जात है, और यह कुल दुइनो परानी करत है, यह जो सब सहूर जौन है गदहरन के ऊपर असर डारे जानियो। हम तो कहत हई दखिनहा बहिनी, आज से तू आपन बेटौना कल्लुआ के बांध दिया करा, रसरी से ना जाए दिया करा, हमहू अपने सलोनिया के ना जाए दियो। हाँ हो ललका बहिनी, बतिया फुरवे कहती है जानियो। अब्बे बड़की जिज्जी सुने ना तो यह कहिहैं कि जौन बा देखा दोनों जनी मिलके जब एक होइ जात ही तो कैसे गुड़ चिउटा होइ जात ही, हमार बुराई करत ही जानियो। का करी जिज्जी, हारी गए यही गरीबी से कि हमरे कलुआ पापा हर महीना पैसा ना पौते ना पगार दे पाए, वनन बीचे बीमार होइ गए, वारी 2 साल पहले कोरोना मारी से एकदम से उठाए ले गवा, छिन्न कई दी थी भगवती काटा जानियो बहिनी। आ इनके खेती बारी बा लंबी, अभी ना मांगे जिज्जी बीतत ना, वही के फायदा उठावत ही लड़कन का बलाए बलाए के। हैं, लड़कन के पढ़ाई लिखे के उमर तो कहूँ उनसे भूसा ढोवइहैं, कहूँ कंडी ढोवइहैं, कहूँ कुछ करइहैं। और कह दिया अब्बे ना, महब जो कह दिया, तो अब्बे जान ले उनके सुलगई फूटे बहिनी, दखिनहा का न कहत या, यही सहूरवा से हमरे देहिया में आगी लागत है, इतनी आगी लागत है बहिनी, देहिया हमार परछ के बर के भुट्टा होइ जात है। ये मना कहत ना कि बड़की जिज्जी के मुँहा उहा नोच जाई, उनका उठा के पटक दी, जौन ढेला है, तंदाड़ा है, छतरा है, पेट ले चला करत ही। हैं, अपुन क बड़ी सुंदर गिनत ही, जानियो? उहे हाली बा उनके बहिनी, न सकल न सूरत, देखे में नाव राव मूरत ही बाटे। अब बनत ही अपुन क बड़ी ऐश्वर्या राय गिनत ही। अबे मोहे कह दिया बहिनी, तो बरी जाए। कहिए हो, हमका यस कहत ही, जानियो बहिनी? का करबू हो जिज्जी, आपन सबके बीते बितावे हइये नाय बा, या तो अपने सब कौनो नौकरी चाकरी पकड़ी, आ नाय तो बिना उनके घर छुछुआने बितबे नाय करत, वही तो फायदा उठावती हैं। का करबे करे जिज्जी, मनसेधुअन से हार गए, नाहीं तनका मटका फटका के ना तो उठा के पटक दी, मर जाती चूंटी यस।